दखिनाही, ए दखिनाही, कहाँ गए रहे? दू तीन चक्कर आएन हेर के चली गएन। चला महारानी मिली त। अरे बड़की जीजी, हमहू आएन सबेरे से दू तीन दाई, मिली ना, का जनी कहाँ चली गई। हम सोची आज तक तो हम देवरान जेठान जेतनी जनी है, बिना एक दूसरे से बताए कहूँ जाइत ना, ये अकेले कहाँ चली गई। अब इनके पंख जामा है ना, रुपया वाली भई हैं तो आपन घूमत ही हाट बाजार बिना बताए। अरे बड़की जीजी, यस बात ही ना है ना। बसंतिया कल्लुआ के स्कूले मा उ पेरेंट्स मीटिंग के जौन चौचला पाले हैं ना, वहमा गए रहन है। कइयो दिन से बोलौआ रहा है, ना जाए पावत रहन है। तो आप हम सोचेन अब की पेरेंट्स मीटिंगिया होए, वही में चली जाबे। आज वहू झक झक बाजी होइ गया, मूड खराब रहा। पेरेंट्स मीटिंग का का बताए के जाई, अब ओका तो जाइन जाए के रहा। हाँ, ओमा तो बहिनी जरूरी रहत है, कंपलसरी के है यहाँ, ऐसे ना रहत है, ना जा तो लड़कन का नंबर काट लेत है, तरह तरह के बात करत जात है, का बताई। लड़कवे पास होइ गा हैं दखिनहा जिज्जी, कल्लुआ का तो कमे आए हो, बसंतिया तेजी, बसंतिया का ज्यादा आए हुए। ना, अब की कलुओ मन लगाए बाटे, अब की कलुओ मन लगाए है, नंबर बराबर है लगभग, कौनो विषय मा एक आध मा कम बा बसंतिया से, नहीं बराबर है दूनो वहाँ। ठीक है, पास होइ गा हैं। उन्हें बतिया झिकझिक बजिया होइ गए तोहार मैडम से। उनके प्रिंसिपल से होइ गया, कहा थी फीस बढ़ावा, फीस बढ़ावा, फीस बढ़ावा। कौने बात की फीस बढ़ाई? हम कहेन लड़कन से पूछ ले, करिया अच्छर भैंस बराबर है, अब पढ़ावे मा है कि फीस बढ़ावा, फीस बढ़ावा। काहे के बढ़ाए देई फीस? अरे कुछ मिले लड़कन का सीखे का तब्बे फीस बढ़त है, ऐसे फीस बढ़त है? लड़कन का पढ़ाई लिखाई सब सत्यानाश कई दे हैं। अब पहिले जमाने के टीचर रही, वह स्वेटर बिन बिन के क्लास में हद मचाए रहत रही। आजकल के मोबाइल ही है, अपन मोबाइल चलाए चलाए परेशान किए हैं। कुछ आवे न जाने लड़कन के, रोज फीस बढ़ावा, लूट मचाए हैं बिल्कुल। हम आज कही हुए हैं कि तोहरे सबसे अच्छा तो लुटेरा है। अरे जिन पूछा बड़की जीजी, ऐसे हमरो भा रहा। हमहू गए हैं जैसे सलोनिया के में, हमहू कह के चली आए हैं। हम कहे फीस ना कुछ ना देबे और ज्यादा करत जाबे तो नौवो कटाई लेब तोहरे स्कूले से। तोहरे टीचरन का ना कुछ आवे ना जाए, ना कुछ पढ़ावे ना लिखावे। एक हमरे जमाने में पढ़ाई रही, दूसरी के लड़का रामायण पढ़ी लेत रहे, आज चौथी में लड़के पहुँच गए, पढ़ाई लिखे ना आवत कुछ। सही कहा तू ललका जिज्जी, बोरा भर किताब लदा दई है, लड़कन का पीठ टेढ़ी हो जाए, न पढ़ावे के, न लिखावे के। पहले कुल तीन चार किताबी में पूरा शिक्षा दीक्षा हो जात रही, अब तो न जाने कितना ड्राइंग के, फ्राइंग के, कंप्यूटर के, फलाना के, ढिकाना के, आवे जाए का कुछ ना लड़कन का, बस तमाम वह लगाए दे हैं यहाँ किताबिन किताबें। पैसा बनावे का तरीका है और कुछ ना है। जूता जुर्राब ओनही खिया से ले, कपड़ा लत्ता ओनही खिया से ले, किताब कापी ओनही खिया से ले, पेंसिल सब वहीं से ले, ताकि ओनही के कुल फायदा होए। हैं? एक के चार कई कई देत है, लूट मचाए यहाँ। बहुत दिमाग खराब है। वो तो हइये है, लुटंगर होइ गा है टीचर है। अब पहिले ऐसा ना रहा, पहिले के जमाना ई सब कुछ ना रहा। पहिले तो यह रहा कि तख्ती लइके दुई क्लास तक लड़के पास होइ जात रहे, तख्ती बाद जौन है कापी किताब चलत रही, तीन चार विषय रहत रहे जौने में सारा पढ़ाई के कवर कई देत रहे। अब तमाम विषय, तमाम पीरियड बनाए दे हैं। आधा घंटा के एक पीरियड ना होत है ढंग से, तो उतनी देर में टीचर कहाँ से 40 लड़का हैंडल कैले? एक लड़का पे एको मिनट ना आवत, उन्हीं के कौन गलती दे दे? अरे कम पीरियड बनावा, कम विषय रखा तो पढ़ाई ल्या, अतना विषय बनाए दे हैं तमाम, बहुत दिमाग खराब हुआ था। अरे वो लड़कन का अगर पहुँचावे ना जाए स्कूल ना, तो इतना भारी बस्ता रहत लड़कन का, तो कंधा झुक जाए, सब कुबरहा होइ जाए। यह मेर लड़कन के पीछे लाग है मास्टर है, का बतावे। ये पूरी शिक्षा प्रणाली हमका खराब लागत है, कौनो शिक्षा प्रणाली ना आटे। अरे ढंग से कौनो नियम बनावा, जौने से लड़के पढ़ी लें और कष्टव ना हुए। दुनिया भर के तो एक्टिविटी लगाए हैं, हम एक्टिविटी से परेशान हैं। कहियो कुछ मंगइहें, कहियो कुछ मंगइहें, आज ये एक्टिविटी है, काल को है। लड़कन का तमाम कागज कटइहें, सीट मंगइहें, हेन तेन करइहें, और ओकर कौनो फायदा ना कि चला लड़के सीखिन ले, वही क्षेत्र में आगे बढ़ जाए, तब्बो कुछ ना, कौनो फायदा ना, केवल माई बाप के रुपया लइ जाए कुआं में फेंके के बस। सही कहत या, बिल्कुल रुपया फेंके के होइ गा है। लड़के जब तेज तर्रार रहत, पढ़े लिखे में अच्छा रहत, तब तो पैसवो खर्च करे में नीक लागत है। और जेके नाय रहते, उनके छाती से जान ला कि दर्द उठाई दियत हैं ये सब। का बताई, हमार तो दिमाग खराब है, आज लड़ झगड़ के आएन। काहे क हेरत रहू, ई ना बताऊ। कुछु ना हेरत रहन, घाम निकरा रहा, सोचन बैठी तनी के जुआँ हेरवाए लेई तोसे। और ललका काहे हेरत रही? अरे हम हेरत रहन कि मिल जातू तो चलित कहूँ से चना के साग खोंटि लावा जात, साग खावा जात, यही मारे और काहे मारे। है तो बहिनी सगवा खोंटे चलबू संझवा की का बहिने? अरे अबे नाय हो, पहिले से बदे रहब तो काम वाम निपटाए रहब ओहे टाइम तक, तब चलबे। हम तो स्कूल से परेशान है भैया बहिनी, आपो सब बतइहें जे परेशान होइहें। सही बात यह है कि ना पढ़ावे के, ना लिखावे के, केवल लूट मचाए हैं। आपका वीडियो कैसा लगा कमेंट में बताइए।